कब का रगड़ रगड़ बनाइन है, तब से खटाइन, दइ दे। हला ला, एक दू ठे दइ दे। नाही, एक दू ठे नाही, भर दे कुली। कैसन भर दे? हम देब न कोहई। हे माई, हमहू भरवाई ली क्या? नाही बिटिया, हम तो वैसे ही भर देब। हेलो। हाँ माई, पालागी। हाँ, खुश रह बिटिया, कैसे बाटू? ठीक ही है। चला बिटिया, ठीक ही रहे चाहे। खाना वाना बन गया? हाँ, बन गया। अच्छा, का बनाए रहू बिटिया? दाल, चावल, भिंडी भुजिया, रोटी। अच्छा, भिंडी के भुजिया त नाय खवात बिटिया, लिबिर लिबिर करत है। अच्छा, तई का बनाए रहे माई? अरे हमार जिन पूछा, बरा बनाए रहे, फुलौरी बनाए रहे, कढ़ी बनाए रहे, भात बनाए रहे, कुल बनाए है, रोटी पोए रहे। अरे बाप रे, लड़किया होई अब काम आई तोरे? का बिटिया तोहू पगलानी हऊ, माया के कुल कहिने आवत हऊ। तोहर आदत छूटे ना मजाक करे से। अरे नाही माई, ऐसे कहत रहे, बुरा जिन मान, कहत है अचार उचार बनाए है खूब ढेर का। हाँ बिटिया, अचार उचार बनाए है। अरे अबे तो तोहार खटैया झुरात रही, कब बनाई दू तब से? अरे खटैया झुराई गई बाटे, आज चलत हई बनवाई बिटिया। अच्छा, तब सैगरई बनाऊ, हमहू आइब न लेवई। चला बिटिया आऊ। अब जानत हू हमरे सहुरे नाई बहाई बनवई के, बस खाई जानी था। चला ठीक बा, तू आऊ, हम बनवाई देत हई तोहरे भौजैयन से। अरे भौजैयन से कैसे बनवाबू? नून झोंक देइहीं, कह देबू के अइहीं लेवई ते। भौजैये नून काहे के झोंक देई? अंजाद अंजाद नुनवा हम ना आउब न। अच्छा हे माई। हाँ? नावई देहे ओनही सबके बनही के जान, ओनहु सबके आवत है तोसे भी अच्छा। हाँ। ई कह देहे न कि तोहरे सबके नैहरे ता भाई भौजाई यहीं देत जाबू त खइहीं ता सबका गुन गइहीं। हाँ बिटिया, हम बगदाई के बनवाई देबै, कह देब तोहरे नैहरे के सब जनी अइहीं, ढेर ढेर नाई दिहू, अपन खात जइहीं। तब का न, और उठाई के हमें दई देहे तई। हाँ, उहे त करबै करब। हाँ। बनवई दे त पहिले। आवत है ये 5-6 दिना में, रेडी तो होएंगे होए, हमरे घरे आए उतई, ओइसे ही गल जाए। तब बिटिया 2-3 दिना घामे धई देब, ओइसे ही पाकि जाए। तब का न माई। हाँ। उठा लिया, नहीं तो उन्हें चोराई चोराई रख देही। नाही बिटिया, तू 2-3 दिना में आऊ। ठीक बा। हाँ, हम उठाई के डब्बा भर के धई देबै, तोहे दे देब, लेके चली जाऊ। आजुए चली आई क्या? अरे, अब तू काहे न, ताजा ही रहे न। ठीक बा। डब्बा बनवा करम न, तू सरकावा की हुए हर बार। हाँ, गेहूं चाउर बा है माई? हाँ? गेहूं चाउर। अरे बिटिया, गोहूं नवा चाउर कुटाए है, गोहूं बाटै। अच्छा। जवन चाहे तवन देबै। हे माई, चार चक्का कई देते न। चार चक्कवा? हाँ, उही पे लाद के लइके आइब न। हाँ, आऊ बिटिया, बा इनके न, राहुल के बा, हम चार चक्का कई देब, लेके चली जाऊ। अरे जा जा, तो नदी गाड़ी एकदम भिड़ाई देहे रहन है। के? अरे उहे राहुल। गिराई देहे रहन तोहई? नाही, हमें नाही, आई त रहा है, हाथ गोड़ टूट गया रहा है, हमरे गउँवा के मिल गई रही। अच्छे, एके गउँवा के तोहरे आई रही। हाँ, हमें गिरे पड़े के नाई बा है उनके संग है। अरे बिटिया, तब चले, हाँ, उनके कह देब, सोहम के कह देब। ठीक बा है, चल माई, हाँ देख, कहीं का बोलावत हैं, रोटी सोटी चाहे, सबे तो चिल्लाते रहत हैं। हाँ, जा बिटिया, जा कई धई ले आपन काम धंधा। ठीक बा, चल रखत है, पा लागी। हाँ, खुश रहा। बतावा, हमार बिटिया आवत बाटे, खटाई सटाई दन से बनाई देई, आपन लिहे जाए, आपन खाए पिए। और भौजइयन से बताउब न, आपन चोरी चोरी बनवाई लेब, कह दे, "बहिनी, खटैया बनाई न, आवत जा।" जल्दी जल्दी निकोल ले लहसुन खून खान के, और कह दे पतोहियन के बनाई न आवई। हाली हाली छोल छाल के धई दे, बिटिया हमार आवे बदे कहे बा, काला परउ आइ जाए। अरे अम्मा। हाँ पतोहू। आहा अम्मा, हम जान गए आज का बने। का बने? आज मुर्गा बने। अरे राम, तू तो तोहरे मुर्गा ही मुर्गा भा रहा। अरे इतना लहसुन छोलात आटा, आज जरूर बकरा बने का? बकरा न बने। हाँ। खटाई बनाउब। अच्छा। हाँ। एस कहा, हम त कही आज कटे, वैसे अब सावन लग गवा बाटे। सावन लग गवा, तोहरे मुर्गा ही मुर्गा, मुर्गा ही मुर्गा खात हो। अब बंद रहे, जान तू भूखी रही त काऊ मुर्गा मुर्गा लाग रहे। तब कैसन कहत हऊ? ई के तोहरे बेटवन बिदा भूखी रही था, न देखे लाए, न ताके लाए, न दिग्याड़ू एक साड़ी नाई देवाई पौतेन। का भा हन हमार बेटा? का भा हन? ऐ सावन में सब हरियर हरियर साड़ी पहिनत है, एक ठे तोहार बेटवा बना दिए गाड़ा, हमें साड़ी नाई देवतई, और न त हरियर हरियर चूड़ी देवावा, ई कवन प्यार है? प्यार करिही ने। हाँ, करिही। खाली लेके सोउबे प्यार नाई होतई, जानो कि नाई? अरे, तू त जवन बात बोल देत हू, हमार देहिये जरिया। हाँ, देहिये इतना जरिया। हमार बेटवा पहिरावत ओढ़ावत बात है। घंटा पहिरावत ओढ़ावत हन, का केथक मनसेधू हन, कहीं हम तार भतार ही, खाली लेके सोवे भतार हन। सोवे भतार। और कुली भी त भतार हन। तब केथा बदे आवत हो? हाँ, केथा बदे आवत हो। आवत हो। त खटाई बनाई ना आवत, तब बनवत हू त। नाही, खटाई हम ना बनाई ना। हाँ। लहसुनवा उसनुआ निकोल देत हई, तू सभी बनाई ना आवा। त दीदी क कह देत हई, दीदी के हाथे के बड़ा नीक होत है। हाँ, दीदी के हाथे के नीक लागत तोहरा, और तोहार भौजाई वौजाई जब अइहीं ने, हाँ। त खटैया मसलवा खूब ढेर ढेर नाई दिहू, तोहार भौजाई खइहीं, तोहार बहिन खइहीं, बखनिहीं खूब। अरे वाह अम्मा, तू केतना सोचत हू हमरे सबके बारे में। आन के सास अहिन रड़े, देख के जरबई करथिन। नाही, हम जरी सुलगित ना। हाँ। नावई हमार होए ना। अरे, और सबके सास कुल भतार गाड़िन बुढ़ियन रहथिन ना, कुल अपनी बिटिया के चक्कर में रड़ाए परी रहथिन। नाही, हम एक हमार सास बाटई। हाँ, बिटिया के चक्कर में हम ना पड़ब ना। हमार सास त पतोहिए के चक्कर में पागल भई रहत। तब का? जानत हईन हमार बूढ़ा क अइहीं, एंड मौके पे काम पतोहिए नहीं। तब? कि नहीं? और का? बिटिया नहीं कंधा दे? नाही बहिनी, बिटिया अइहीं, पतोहिए देइहीं की। उहे चीज तोहरे नैहरे के अइहीं, अउ एक काम किहू। थोरका अपने नैहरवा तोहार भौजाई आवे, चाहे बहिन आवे। ए अम्मा, सुना, तू बनाई दे फट से, चला हमहीं सब बनाई लेत ही। हाँ। और आ देखा, कुल बैगन नान नान फरा बाटई। हाँ। अब बोलाए लेबई अपने बहिन के, चली यहीं घूम जइहीं। हाँ। कह देब लड़किया परानी लेके आवा, दुई दिन बिन घूम जो, खूब मसाला नाने कलौजी बने बने खियाई दे। हमार बहिनियो खुश हो जाए, कि नहीं? हाँ, भटवा तोड़ लिहू, अब आलू काट काट नाई दिहू। हाँ, बड़ा बड़ा, एक में दुई पीस खाली करब। बहुत बढ़िया हो। नीक लागत, हमका त अलुआ ज्यादा नीक लागत है। हाँ, अपने बहिन के, अपने भौजाई के बोलाए लेवा कर। अरे अम्मा, दा हमहू छोलवा हाँ, छोल ला। हाँ, फटाफट। तब? लहसुनवा त मजे काम भरे छोलिन दे हऊ। हाँ, बहुत होइ गवा। चलत ही तब दीदी से कहि देबई, ओई बनवत हिन। अच्छा। हम त छुई भर देई, कौनो चीज ये त नीक होइ जात है। हाँ, हाँ। खाली मैं से छुई देबई, बढ़िया होइ जाए। चल, ठीक। अब नौआ होइ जाए, दुनो जनी मिल के बनाए है। बनाए है। हाँ, भले कुछ न करब, वो अलग बात है। उनहु के भौजाई आए, तोहरो भौजाई आए, बहिन आए, खूब ढेर ढेर मसलवा उसलवा नाई देवा। तब का? चार चार पाँच पाँच ठे खटाई नाई दिहू, चुपकार अपन खइहीं। अम्मा, तू बहुत नगद हऊ, ही दरिये एक बराई नहीं। बराई। उहै अपने बिटिया के पीछे पागल भई रहत ही। बराई नहीं, ऐसे ही जरत सुलगत रहत, वही बिटिया के ओथा पीछे जरत रही। हाँ। बराई भई है। अब तोहसी एक दिन बजही जरूर लहंगा उठाई के। अरे, हमसे? हाँ। एक दिन अम्मा बाज जा तू कोको कोको कई के मजा आ जाता है। इहे करब पतोहू उनसे। हाँ। हाँ, इहे करब। एक दिन हम ऐसे बोली ही ने, तो हम कछार मार लेबै, उठाए के पटक पटक न मारे तो कहू का। हाँ, बताऊ अम्मा, हम वीडियो बनाई तोरे बेटवा के परदेस भेज देब। हाँ। हाँ। कह दे बुढ़ाई जाए तहार माई कबड्डी खेलत है। कबड्डी खेलत है। हाँ। हाँ। चला तब जाई दीदी से कहि देई। हाँ, दीदी से कहि दे। छोलाई त गवा बा, एक और रहि गवा बा। तब हम छोल लेत हई, जा दीदी से कहि दे। हाँ। दुनो जन मिलके, नहीं बारिश ओरिश होता ना, हाँ, खराब हो जाए। ठीक बा अम्मा, दहिया लग जाए। जा तही ले आओ मिक्सर को बटिए, घर रस पीस देबै। हाँ, पीस। के 10 घंटा रगड़े? नहीं, नहीं, वही पीस ले मिक्सर वही में। मिक्सर उक्सर में पीस के दन्ने से बनई ना आवा। चला, अब उन्हें फुलाई देहे है ने, अब बहुत बढ़िया बनई ही। नमक उमक कायदे से नहीं कहा है, कहे है, तोहार भौजाई आवे, तोहार बहिनी आवे, खूब ढेर ढेर खटाई ना आऊ। अब दे दिहू, थोड़का लेहो जइही। अब फुलाए है ने, अब खूब बढ़िया बनई ही। तब से हमार बिटिया आई जाए, हम उठाए के दे देबै की। चला, बनवत जा, देखाऊ हम जा। बतावा ले अम्मा, केतना हमरे सबके बारे में सोचत हिन, और सबके बूढ़ा का ऐसे रही ही। हम त झूठे अपने बुढ़िया गलत समझत रहे, बुढ़िया त हमार बहुत निक बाटई। ए दीदी, बोलाई तनी कहि देई, आखिर हथवा से तो नहीं के बने। अब हम बनाई देबे, कौनो ऊंच नीच होइ जाए, बिगड़े लगही अम्मा। दीदी हो, आई तनी सुना। अब वहाँ दीदी के बताई देबे, उनहु खुश होइ जइहीं कि बूढ़ा हमरे सब बारे में इतना सोचत हिन। का भा छोटका, बुलाऊ का? अरे दीदी, हे। का करत हो? का करी, कहिए से रखा बा, झुराता, बारिश ओरिश होता, देखता ही अहू। अब दहियाई जाए, नरमाई जाए, अबे कोर्रान बाटइ, पानी ओनी वा खौलाइ के धई देहे। कब्बे तोहे हेरत रहे, तू चली गई रहू, मौरिये बोलाए रहू, खेत जोतावइ। तो हमका खेतवा जोताई दे, बेहन सेहन नावे लाए होइ गए, जानता हूँ। हाँ, उ तो ठीक है, ये है। हे दीदी, अम्मा का कहिन पता बा? कहत हइन खटाई बनइन आवत जा, खूब निक मसाला, तेल नाय, कमचूर नाय, खूब इतना लहसुन छोले हइन। हम त कही मुर्गा बने, कहत हइन नाय खटाई बिदा। अउ कहत हइन कि तोहरे सबके नैहरे से बहिन अइहीं, भौजाई अइहीं, भाई अइहीं, खूब खटाई कमचूर नाय नाय, कलौजी वलौजी बने बने खियाऊ। सोचा दीदी, अम्मा कितना अपने बारे में सोचत हिन ना। हाँ, बने दे, इतने तो बटबो की है ना, सैगर होते तो थोड़े से अपने नैहरे भेज देते। हाँ, उ त बा। ये ना, ये मोटका त अपने नैहरे के चक्कर में पड़ी रहथिन। एक के बुढ़ापा माई बा, टिबियान का, पता नहीं केतना खियइहीं ओका। जानत हो, हम दुलहिन, हमरे माई के हाथे सहत नाय खटाई अचार। हमरे यहीं से सिरका उरका जानत हो तउ दीदी, जौन दिन खटाई बनत रहा, उही दिन हमरे परोसे कक्का मरिया रहन, हमरे हुइयाँ कहाँ सहत है। अब इतना ही बा, सोचत ही अब हम लेब कि तू लेबू, कम होइ जाए। जाए दे, न तू भेजा, न हम भेजी, अपन ही खावा जाए। एक काम कर, तू न मसलवा बढ़ाए दे, 1 किलो तू पठाई दू, 1 किलो हम, बुढ़िया ना जान पाए। हाँ, ठीक है बा। हे दीदी, देखा, एमे नमक, हींग, कुल मिलाए के चुरई दे है, खूब खौलाए है। हाउ, निकोल लावा, निकोल के दे ही। हाँ, और का का करई बा दीदी, बताऊ। लहसुन पीस दी? हाँ, लहसुन पीस दे, धनिया उनिया पीसे बा। हला दीदी, छोला। उ कुल पाउडर लइके आई हैं ना। अच्छा। हाँ, पाउडर आई बाटइ। पता नहीं अम्मा कब गइन, उनकर इतना मूड बन गवा, तुरंतइ गइन बजारे से। देखा, हे या मिर्ची पाउडर, या हल्दी, कुल आई गवा अब सामान। या, एमे कुल झोंक के बनउबे, तू भेजा चाहे ना, हम बनवत बनवत आधा मार देबे। का दीदी, का कहू? कुछ नाहीं कहत है, बनवा जल्दी जल्दी, और का? हे, एमे देखा, पचफोरन ओचफोरन कुल मंगरैल ओंगरैल कुल पीसा बाटइ। हला दीदी, हे फटाफट छोलवाई ले। तू छोला, हम जाई लहसुनवा पीस ले। हाँ, जा पीस लिया। हाँ। बने के 1 किलो मार देबे, खुदे थैली में गठियाई के अलगाई देब पहले से। इतना मेहनत करब भाई, हो पर प्रभाव हाथ तो है देब का। एक तो सौ आमऊ कमाई भरा है, इतना झुरवाए हैं। ए दीदी, ए देखा, कुल पीस देई कि सझवा कलौजी भर निकाल लेई? नाहीं, कुल पीस दर जे टेस्ट रहे ज्यादा। छोले के परे, छोला छोलान में कहा थोर धई। अरे हम छोल देबे, एक कुल पीस ले आवा मिक्सरे में, जा। अच्छा दीदी, एक बात बताई। हाँ। तू जवन अगली साल खटैया कमचुरवा चोराइ के धरे रहू झोलवा में, किराए गया, तू बिसर गया, लेकिन निकियारू नाई। एक चीज माने के परे, कौनो चीज की दीदी सर जात है, तू केहू के देतू नाई। ई काहे करत हू दीदी तू? अरे दुल्हनिया, वो का हवे ना कि हम चली गए, बिसर गए, बम्बई चली गए, वही में धई के सोचे सर गवा। सोचे बम्बई लेके जाबे, चोराए रहे, तब से वही में बिसर गए। ऐसे 2 दिन बिदे अलगानू चाउर धई दहू, किरौना पड़ गवा, का मजाल है निकाल के दई देला छोटका बनाई ने आवा। कौनो चीज ये रहत तू सरई ने आवत हू। तोरे नैहर से भाई आए रहन दिल्ली से, ओनहू मिठाई लियान, उहउ तू झोला में नाक सरई दिहू, दिहू नाई, हम खाई ली, हमार लड़किया खाई लें। इतना संताप दीदी नीक नाई लगत है। ये देखा छोटका, हम बताई साहब, हमें केहू के देह संतोष ना होते। मतलब कौनो चीज सड़ जाए, बहाई दे चले। हमार चीज सड़ जाए चाहे फेंक देई, जौन खवाए खाब, नहीं तो हम सड़ जाए। जा, जा तू पीस के लियावा, आई हमसे कानून करे, अब झगड़ा करबू का? 20 साल के बात निकाले हैं उढ़ा के, बेहाल बा के बनवे के कहत ना बघारत जइहीं, सास पतोह के हाथे में मरचा परपराए, अब हमरे हाथे दे देइहीं, ले ले बनवा, बनाउब तेनका देबे कुल। एक तो 2 किलो खटाई, अगली साल हम कितना झुरवाए रहे एक दौरी ले, ये तो घमेला भर के, यहाँ साल में आए रहे तो देखा एक मुट्ठी खाली खटाई बनवे चली हैं। इतना कई दिन चले, आधा तो हमहिन भरे खोए। दीदी तो अपना ही चक्कर में पड़ी हैं। वो सोचत हइन हम धई लेई 1 किलो, हम सोचत ही हम धई लेई। हाँ, तो वो हमका का कमजोर समझे हैं इनका? पहले बनई तो द, तब देखा के झटकत है। एस झटक देब ना, कुल ढेहराए ढेहराए के अमचुरवे निकाल लेबे, उहे तो निक लागत है खटाई के चाटे छिनारी के। अमचूर रहे तो नाई नाई की बिरयानी बनाउब हम। अब का समझे हैं? और रिस लगाई ही ना, बूढ़ा हो चाहे हो, तो जब आए जाए हमार हर महीना तो छुई देब जाए जाए, कुल खराब होइ जाए खटाई। हाँ, अबे हमार गुस्सा नाई जनतीन। ले, ये छिनारी के चलत ना जाम होइ जाता। चल रे बुढ़िया के नहीं चल। हाँ, ऐसे। अब सील ही के रगरा, इतना जांगर होत है, तिही रहित हम। चपक जाता है हिमकुल, त पानी छोड़ देता। खाए वाला जैसे खोआ लागत है पीसे के बाद। मना का थोर जिभिये धर ले, लेकिन धर लेब त जर जाए जिभिये। हमरा उन्ना ललाव ना जाता है। ले आवा छोटका, बस करा, जल्दी आउ तू। लगी ना ललाई। बैठाइ दे हो हमका। हे दीदी, एपे नाई पिसात, ले तू काहे सिलिया पे रगड़ ले। वही पीस के लई आवा सिलिया पे, हम ना पीसे जामे। हाँ, बस गाँड़ ना बैठे एको मिनट भी दे। आ हमहिन चली रगड़ी, एक नाते हम पीसत रहे मिक्सरे में। अरे रगड़ ले तू न, हमसे पातर हऊ, कमजोर हऊ का? अरे दीदी, सील्ही पे ना रगड़े के पड़ा, इही के नाते त मिक्सरे में कब के पीसत अही। बतावत नाई हऊ, नून नाई ले, नून नाई ले, उही में नाचत आटे, लिबलिबियाता, घूमत नाई ने, कब के सियारी पीसत अही। ए, तोहर जांगर ऐसे ही बाटे है, या मिक्सर में पीस के लेके आओ। अब तक तो सील्ही पे रगड़ भई होई, जब ले उही मन खुचुर खुचुर करे हई। एक एक के खड़ाई बे। त का करे खड़ाई बाटे है? तोहरो काम उहे रहत है। कोई ज्यादा नाई लागत दीदी ले सुनवा। अरे हो ज्यादा, मसाला गहबराई बनाऊ तबे ते नीक लागे। एक खटाई दाल में नाई दे, एकदम दाल महकई लागे। हमें त नाई जमते दीदी, खटाई में नाई पूरा दाली में नाई दे त पूरा दलिये करिया हो जात है। तब से तोहे के देते बे? द एहर फारी पन्निया। हला हे धनियवा, जवन घुनान रहा उहै आया धरा बा। हला लहे के फारा मरचा। पकड़े रहा त फारत ही ना। उल्टा है तू तो, और हेहर से फरबो कि यहाँ से ऐसे हमरे हथवा पे। हाँ। अरे दीदी, कुल? ए त गाँड़ो परपराए, एक तो जानत हू बवासीर बाटे सबके अपने घरे में। भल भानी परपराए। बूढ़ा बहुत खटाई चाटत थिन ना, जौने उनके बवासीर हो जाए। हाँ, सही कहत हू दीदी, डाल दे। वैसे बुढ़िया अपन नगद बेदना अपने बारे में अच्छा अला, हे छोड़ा, हमरे हाथे में तोहई कुछ होता ही नहीं, मुँह चलत गल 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 गल। अब तू सोचत हबू पन्नी फाड़ दे फट से, रच के तोहरे अंदर पेशेंस नाई न, कहाँ जाए के बाटे तोहई। अरे, तो हमार हथवा देखत हऊ? हाँ। चिकट लाग बा, कैसे छूटे? नाही, बतावा ना, कहाँ राउटी पहुँचे के होइत। सोचत हऊ कब जल्दी कई भागी। आज सवेरे से गई नहीं है। हाँ, छटपटात हऊ ले। केतना नाई बतावा, नाई देई। कुल नाई दे। जना छूत लाग बाटे, हमरे हाथे नाई ने आवे देत हुए। जब तक हम छुईत नाई, कौनो चीज निक नाई होत है। दिन रह दे। हाँ, छुई देहे है ने, देखू कितना निक होत है। कुल कह दे हम तहीं रच के छुई देही, कहीं हम बनाए हैं। बुढ़िया से बखान करे, बुढ़िया वैसे भी तोहरे मोरी रहत है। हे अम्मा, आई तनी आवा, देखा खटाई बना तो तोहू देख ला। का नहीं बोलावत हूँ, हे ना आवा खोल के धनियवा छुड़वा धाई दे, कट जाए भाई हाथे में छुआए त। दीदी डेरात हऊ का? तब का डेराब ना। कंजूसी करे बैठी हूँ, अरे डलतू नहीं छे बहिनी, तोहर हथवा ही नहीं उठतई। दीदी थोरक धाइल मुर्गा। नहीं, मुर्गा सुर्गा बनवे के अपन खरीद लूँ। भले बनवत हई, बनवाई दे। तबे तो तू नहीं बनवावत हू। हाँ, उन्हीं जानत हू नीक बनवत हिन। तब। तो हम का खराब बनइत हम माँ? नाही तो हम तो बनाई दे, तब वहाँ पूरा गाँव महकी जाए। तब। या बनवत हई नहीं, बगले बैठी है, न झार आवता, न छींक आवता। मरचवा कुल नाई देना दीदी। अरे तो जे लपेटे ओका छींक आए, पाद आए कि तोहरे आए? ये देखा गाड़ी ये बोलत हिन, हमें नेवर लागत है बहुत। बोले दे, चुप रह। अब भैया अपन काम होता टाई बोलाई दे। जब, अरे गड़िया से बोलाई दे, जब गड़िया धोई परपराए तब मजा आए अम्मा। हला ला, कुल मरचा नाई देता है, झोंक देता है। हाँ, नाई दे। झराए अब तो हम। तो मरचा उरचा नाई रहू, मसाला नाई रहू, बढ़िया होए। हाँ, भाई, कच्छी के लागू। ले, अब मिलवा। हम ना मिलउबै परपराए, हम ना मिलउबै। हमें कह दिहिन मिलवा, जौने जहाँ छुई तहाँ परपराई। अब अपुआ बड़ी चालाक हइन। तोहरे हाथे नहीं। सबसे पहिले तेन करे हेंगे परपराए। जब अंगुरिया ना पूछी थे। हाँ, सुरती तेलवा डाली दीदी। ना में कुल तेलवा पलट दे। तेलवा नाई लियाई रहिन का अम्मा? लियाए रही तो पेराए हैं, बस करा। अच्छा, ई पेरावा तेला? हाँ, पेरावा है। तब नगद बा। हम कहा जौने अच्छा हो। तब का न, पेरावा तेल बढ़िया होत है। तब का? जनतू ना, खटइये अचरवा बिना चुरा के धरे रहत हिन सरसइये। तब का, धरे तो रहबे का हमें तोहें बनवे बिना देत। अरे दीदी, ई कुल बढ़िया होत है। अब हाँ, ई कुली में ना मुलउवा डाल देबू, महकई लागे। अब पेरावा तेल डालबू ना, त देसी कुल चीज रहे, बढ़िया लागे। अम्मा देखत हऊ, जीभ अंदर बहरे करत अहिन। हम नाई ओथा कन तेल नाई बजारी के, हम पेराई के धरे रही। अच्छा। अब का सरसों धरे रहा। हाँ। साल भर बीती जाए, तब धरे रही। जा अम्मा, नूनवा लियावा। बूढ़ा। हाँ, हे या धरे ही मेजिया पे। अच्छा। हाँ। बूढ़ा के दुलरैती नहीं हो तो नहीं कोरिस बोलबू कि का हमरी ओरी बोलबू का? छुए नाई तब बाबा हाथ हटाई। नमकवा लियावा, हिमनावा मिल जाए जौने। हला, नमकवा अंजाद के नाई। लहसुनवा में नाई हऊ ना, रची अंजाद के नाऊ। आ भकर भकर डालत अहिन दीदी नुनवा। ए दीदी, बस कर तू। नुनवा ही चापि देत हू तू। अरे नुनवा से तो गले। हाँ, बस। अरे तेलवा। तेतना आधा किलो नुनवा ही। जेहरे की धार आवत है। कुल नाई देत ही। नाई दे, और का? वही बेर पेरायन रहे। बहुत चलाक हू अम्मा, खटाइये भरे के तेल पेराऊ। तब का करब? हाँ, तब का करब? ढेर के पेराई के धई देब। अरे, एक आध दिना दल भरी पूड़ी उड़ी बनाई त रची लगावे के होतई। हाँ। चला, दल भरी पूड़ी के मोलऊ खरीद देब ना। मोलऊ खरीद देबै। इतना इनकर धनिया मसाला बाटे कि तेलवा इहो कम पड़त है। हाँ, कम तो पड़त। भीजबो न करे। हाँ। हे हिंग, ये पनिया ना दे का अम्मा? ई बुढ़िया पनिया ना नावे दे। जब और तेल पेराइ के लिया, हम डाल दे तब। और एक डब्बो में दीदी नाई ने? एक डब्बो में बात लिया है, बनवे भी ना खाना के इनका दे दे ही जना हमें खरीद के। लेकिन वही में, वही दिनवा तू डाल दे रहू ना, तेलवा कुल मिलाए दे रहू, खराब होइ गवा, अब खराब होइ जाए। मिलवा, मिलवा, खूब निक के मिलवा। बुढ़ाई दइया, ई कुल अम्मा तोहे करे चाहे, पतोहन से करावत हू। पतोह करई अब, केथा बदे पतोह बोलाई है, हाँ, केथा बदे बियाह गवन किहे है। सीख लेबे त अपने सब काम देना, हम सब अपने पतोह सिखाऊ। अबे जब तक बुढ़िया पे पूछ पूछ सीख लेई। और का? ए अम्मा, हरदिया लागत कम लागत। नाई भले भर दिया। देखत हो दुलहिन पियर लागत रच्चा। कम लागत। तब दालिम नावा जौने पियर हो जाई। होई त उ नाई बने ले पावत। बनवाई होई त मंगाई देबै ने। मिला, मिला। हे दुलहिन, जा हाथ धोई ले। हाँ दीदी, तब का ना परपराए। परपरात बा, तब जला का? अरे धोई लिहू, धोई के ना, ये पिड़ोरकी मटिया वो खूब लगाई ली। पहिले पानी से हाथ धोई ले, हाँ। ओकरे बाद साबुने से मुँह धोई ले, हाँ। लगाई के हमनी अरे के। नाही दुलहिन, ये गलत बतावत है, जेठान देवरानी है नी, तोहे जहर बतावत है ना। नाही दीदी, या कुछ लाग बाटे आँखी के लगे। पहिले हाथ धोवा पानी से, तब आँख मीज के कुल साफ कइली, कुल लाग बा जवन कि नाई। ओकरे बाद साबुने से हाथ धोइही। हाँ, धोइ ले। जौने परपरा। परपराए लागे, हमार हथवा खुदे परपरात जलता। हाँ, त रगड़त हू कब्बे खूब, जा हाथ धोइ ले। द। अब मिले दे है अम्मा, भर दे दा डब्बा ही लागे। नाही रहे, हम भर देत हई ने। जा। हम भर देत हई ने दीदी। जाई तब धोइ ले। हाँ, जा, हाँ, धोइ जा ले। धोइ ले। अरे हमार बिटिया आई ना, ये भाई का जानी का करत बात है, बोलाए रहे, का जानी का करत है, नहीं रिस लागत है कि गारी दे रंडम को, कहे रहे कि जल्दी से आई जाओ। का बरबरात हू अम्मा? कुछ ना। खटैया के तारीफ करत हू ना? हाँ, कहत अरे, है, बहुत दीदी बढ़िया। इतना निक बनाए हैं, देखत हऊ, कुली मसाला भर गवा बा। भरत बसबई किया। एक्कौ नाई खाली बाटे। बड़की पतोह हमार ने सब दिने से हाँ, खटाई दा दीदी। अरे माई, पा लागी। अरे खुश रह बिटिया, आई गऊ। भौजी पा लागी। हे भाई, भार, भार। अरे ननद रानी, तू कब आऊ है? अरे भौजी, अबहीं के आए है, बाहर चोकरत है, तू सभी सुनता ही नहीं है उ है। अरे राम रे राम, का अम्मा नहु बोलाइ ले हऊ का? हाँ, हम कहा चली आवई, देख ताक जाए, खटाई सटाई बनवत है, थोर के ले जा। तब हाँ दीदी आवत हईन, इनका जुड़वाऊ दही, बेचारा को हाथ परपरात आटई, कब कर रगड़ रगड़ बनाइन है, तब से खटाइन दई दे। हला ला, एक दू ठे दई दे। नाही, एक दू ठे नाही, भर दे कुली। कैसन भर दे? अब देब न तोहई। हे माई, हमहू भरवाई ले क्या? नाही बिटिया, हम तो वैसे ही भर देब। अरे तब बस करबू? अरे बस करत हई ने। अरे हमार माई तो तोहू सबके दे, हिसाब से दे। हिसाब से। दीदी! अरे अम्मा, अब त बस करा। अरे रह जा, बस करत हई बहिनी, बिटिया भर खोई देबू की चली हऊ। बस ए करा, बस। दीदी! अरे त बस करबू कि कुलई हुलेरे जात हऊ? देखा, हम अपने बिटिया के दे लेबै, तब ओकरे बाद भरत जा, हला। अरे, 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 ई का करत हऊ? उतना तू सभी ले ले, बनाऊ खाऊ, चाहे भौजाई के दिहू, चाहे नंदे के दिहू, चाहे जेके मन हो तेके दिहू। और उ का हो, डब्बवा के? ई हमार बिटिया ले जाए। अच्छा, बिटिया बिना हम इतना देर हाथ परपरवाए। परपराऊ है, के कहे रहा तोहईं परपरवाऊ है? भौजी पाया भी। अरे तू राँड़ होई जा। तू होई जा राँड़। भतार गाड़ो नहीं तो पालागी करैया यहाँ इन्हें। छूत भर दिन देखबो। ई बिना बनवे के मन नहीं चाहता। तबे त हम कहे है, कैसन बुढ़िया अपने आप आगे आगे लहसुन छोलता, मसाला वसाला कुलाई रहा, मंथरा के पहिले ही बात भरा ना। ई सुपुनखवा जब ले हमरे घरे रहे ना, बर्बाद कई ना आए। जैसे एक जने रावण के लगे रहिन, वैसे एक जने हमरे घरे हइन। कौने तू कहत हऊ, अम्मा हमारे सब बारे में बहुत सोचा थिन। हाँ। अरे, लइहो गया तो पाटिया ई का करे ले ले, एके लेके घरे के, घरे में इहो भर देबै। भर दे वही में, भर देबै। जा। इतना का करब लइके? हाँ, जा। ए ननद रानी, याद बाटे? का याद बाटे? लालच के चक्कर में ना रावण के सोने के लंका डूबि गया रहा। डूबै दे। अरे ते कौनो छोड़बू, हम सब कुकुर देखाता ही क्या? हाँ, जब का परात हमरे आगे आई गया, ले बिटिया। जाए दे तू, ऐसे न आटे, धुआं फुटा रहे। धुआं फुटा रहे। आटे ना। माई दे दे, चाट ले। हाँ, हला ले चाट ले। तई चाट ले रे, तई चाट ले। तई चाट ले, तो देख फाट गया का? ए बिटिया, ए बिटिया, झगड़ा जिन इतना तेल मसाला लगाएन, हमार सबके पैसा गवा, अब मेहनतउ गवा, हाथ परपरवाए 2 घंटा, बनाई दिन मीठ मीठ बोल के, दे दिन बिटिया के उठाई। बुढ़िया बहुत चालाक निकली। लहसुनवै निकोले रहे हैं ढेर के। लहसुनवै निकोले रहे। नाई जानिन की। आ, त इहो लइ जाबू का? मंगतिन तहबै कि एकरे ऐसे धुआं फूटा रहे। आ कर तू काहे नहीं है मुँह में ऐसे नाई देई। तू करा हम उठा के नाई देई, बड़ा निक बा माई। हाँ बिटिया, ले जाओ। दूसरे के घर बर्बाद करत है ना, वो कभो राजा ना होता, ये जान लो। हाँ, तू हो गई हो ना राजा तब आई। मंगते जिंदगी जाए तो। ये देखे है हाथे में लाग बाटे, झाड़ देते ले अरे, ओकरे मोहना में पोत दे, गोर हो जाए। चीख ले जाऊ रथ। और एक मोहना में पोत दे। ओकरे मोहना में ऐसे ऐसे पोत दे, लगाई दे पाउडर। पाउडर लगाई दे, बिटिया ही बदे बनाए रहे। ओ ले जो रे, छोड़ा खाई। अब भाग जो। हाँ, लेके जो। भाग तो जा, भाई लेके जो। ए माई, चल पाया की जाते। हाँ, जा। हाँ। हाँ। जे जे खाए ओकरा हाइजे होए। गाड़ई बहे जा भतार गाड़ऊ। मंगती ने साइड पहुँच गए तब से। आ जाई, इनका कैसे मालूम रहा खटाई बनवत आई? हे, ई कुल बुढ़िया और के, या देखा मुस्की मारता। फोन किहे रहे कि बिटिया आवा, खटाई बनवत है। वो कर में नहीं बना, बना सरकाओ संझा। किन खियाऊ हम बना। आजू से आपन बनाई खा ले, दीदी आवा। जा, लिट्टी चोखा लगाई ले। लिट्टी चोखा लगा। हाँ, जा। हाँ, जा। ए, माज ना आवे, हला माज ना।